पहिले पहिले हम कइनी छठी मैया बरत तोहार, छठी मैया बरत तोहार। करिहा क्षमा छठी मैया, भूल चूक गलती हमार, भूल चूक गलती हमार। अरे छोटका, खुश रहा। ऊ हम कहे रसोइया के पहिले पूजा कइ लेई, तबे न प्रसाद बने छठ मैया का। हाँ दीदी, सही करू है। हाँ, तोहउ गोड़ ओड़ धइले, ला फूल उल चढ़ाइले। मैदा ओदा सानै के बाटे, छोटका कहाँ गइन? लागत अंदर हइन का अबई। ओनहु कहि दू सामान ओमान लइके अइहीं, तबई न करिहीं। मिल के कइ लेत जाओ। पकड़ा, हाथ लगावा। हाँ। रख दे। ला, आरती ले ले। लिया, कराही रख। ई नईकी करहिया है ना? हाँ। जौन धनतेरसवा पे ले रहू? हाँ, धनतेरस सब जौन हमसे ले रहे करही नईकी है। हाँ, अच्छा बा। चल अब लकड़ी उकड़ी लियावा, उपरी उपरी लियावा, बनाई जाए। जा छोटका के बोलाइ के लियावा पहिले। ठीक बा, हाँ। बोलाइ के लियावा। छोटका जने बोलाइ के लियावा, मैदा दइ देई, सूजी उजी मिलइ देई, ठेकुआ बनउबे, प्रसाद होइ जाए ना काल के। बढ़िया से। अउ अम्मा के बोलावा, अम्मा के हाथे हमेशा चूल्हा जलत है, आज उ अम्मा ही जलइहीं। अबई हम सबे त लड़किया बच्चा है। छठ मैया, कौनो गलती हमसे सबे से होए त माफ किहू। दीदी, आइ गे। पा लागी दीदी। अरे खुश रह, खुश रह, आशीर्वाद दइ दे। खुश रहा। छोटकऊ के यहाँ दाई बेटवई होई मस्त का, ना? हाँ दीदी, बेटवा होई, बढ़िया ही बा। और का? नईकी करहिया हो का दीदी? हाँ, नईकी हवे जौन हम सब लेहे रहे धनतेरस पे। अम्मा ना आई इनका? हाँ, अम्मा बोलाए आवत होई। अच्छा, आ जाई अम्मा तबई न अगिया धरही, हम ऐसे थोड़ा पता बा कि का का कई जात है। हर साल देखी त अम्मा पूजा करत, अब घरे के दुलहिन बलहिन है, हम सबे पूजा ना करब त के करे? हाँ दीदी। और सुना, अपने आदमी के जाऊ टीका लगाए गोड़ धइलू ना, और अजिए सासव के जाऊ गोड़ धइलू, जा, जा गोड़ धइ धइ आवत जा। ठीक। फटाफट जा तोहउ सबे, और अम्मा आवे तब हमहू चली, अम्मा गोड़ धइली, अपने उनकर गोड़ धइले, सब जने का। ए अम्मा, अरे अम्मा। का बा दुल्हनिया? पा लागी अम्मा। अरे खुश रहा, एक ठे और बेटवा होई, एक ठे तो होई गे ना, तो एक ठे और होइ जाए। नाही, अब हमें बिटिया चाहे अम्मा। हाँ, बिटिया होइ जाए तबो लक्ष्मी अइहीं। हाँ। चाहे बेटवा हो चाहे बिटिया, एक ठे और भगवान जोड़ा लगा दे। एक लड़किया होइ गए, एक लड़की दइ दे भगवान, बस सब कुछ न चाहे। आजकल इतना महंगाई जनते ही हऊ। अम्मा, तू आग धरावे के तैयारी कर। ऊ बताओ। हम जाई तब से दादी सास के गोड़ धइले आई। अम्मा नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अम्मा पा लागी। खुश रहा। प्रसाद उरसाद बनाता? हाँ दीदी, बनवत हन, जाते बनवावे, हमका तार गोड़वा धइ ले। हाँ, भले किहू की। और पूजा उजा कइ लिहू अच्छे से? हाँ, पूजा उजा कइ। ऐसे ही सजी रहत जावा करा, अच्छी लागत हऊ दुनो जनी। हाँ, दुनो जनी पूजा पाठ जवन सब करे ने, ओका देखा किहू, सीखा किहू। ठीक बा। हाँ, कितनी अच्छी लागत जात हऊ दुनो जनी। चला अम्मा, जात है प्रसाद उरसाद बनवाई ले। हाँ, जा बनवाई ले, जा। अरे अम्मा, पा लागी, गोड़ धरत हई। हाँ, खुश रहा, खुश रहा। और अम्मा ठीक हऊ ना? हाँ, ठीक है। अच्छा। हाँ। पनिया पीऊ, भेजे रहे? हाँ, पिया है। अच्छा। अम्मा, देखा तू सबे करत हू, बड़ बड़वार हू, हमेशा हम सीखे हई। हाँ। रसोइया पहिले पोछ पाछ के, ओकरे बाद पूजा करे है चूल्हा का। अब जात हई हम सब ठेकुआ बनावे। हाँ, जा बनाई ले प्रसाद, सफाई से बनाऊ। हाँ, हाँ, अम्मा, काहे के छठ पूजा हो गई। हाँ, छठ पूजा। अम्मा, ई कहत रहे, जौन ठेकुआ बनई वाला बाटइ, डिजाइनिंग जौन पतिया के न्याय बनत है, हाँ। उ कहाँ रखे हऊ? वहीं देखे, अलमारिया में होए न। अच्छा, हाँ। ठीक बा, जात है तब। हाँ, जा, बनवा। कुछ चाहे बताऊ? हाँ, चाहे तो बताऊ। देखा, कितनी सुंदर लागत है हमार तीनों न तो। ऐसे ही सजी रहत जाए तब तो अच्छा ही लागई, नहीं तो सलवार समीज सूट पहिरत जात ही। हे सैया। का हो? अरे तिलक लगवाइ ले। लगावा। प्रणाम सैया। खुश रहा, खुश रहा। कहत हई आज कतौ जाया जिन दोस्तन के लियाइ के। आज हम कतौ न जाबै। हम जानत हई आज हमें दौरी लेके घाटे पे चले के बाटे। हाँ, तब जानत है ना पिछली साल हमें सबके घाटे पे कितना भीड़ होइ गया रहा। यही साल तू टेंशन जिन लिहू, तू सब जनी रेडी रहू और दौरी लेके हम आगे आगे चल देब घाटे पे पहिले। आराम से तू सब आऊ, हम जगह बनाए रहब। हाँ, यह दे हम सब ना 1 घंटा पहिले ही चल देवा जाए। हाँ, सब न पहुँचा रही तबे हम पहुँच जाब। तब जाई फटाफट हम प्रसाद बनाई लेई। हाँ, तू जा रेडी होइ जा, हम थोड़ा सा गाड़ी वाड़ी पोंछ लेई और जल्दी जल्दी चल दिया जाए। ठीक बा, जाते। जा। ए हो। हाँ। खुश रह, खुश रह। आज कतौ जाया जिन न, घाटे पे जाए के बा। ठीक बाटे। अरे आज कतौ न जाबे, छठ मैया के पूजा हवे है। जा आगे तैयारी उयारी करा, ठीक बा? ठीक बा। लियावत जा दुलहिन, अटवा सान जाए जल्दी, अगिए धाई लेहेस। हम कराही चढ़ावे जात ही। हाँ अम्मा। आए लियावत जा, लपटिया जा, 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 जल्दी से होइ जाए। अरे अम्मा गई रहे दादी के और उनका टीका लगावे बिदा। कहाँ गई छोटकी? ए छोटकी, लइके आवत जा, साना ओना बढ़िया से। ओका बुलावा, अटवा सनाए वहाँ धीरे बैठे। जाए करहिए। कहाँ गई ने कहू जनी? बाइन बा। अच्छा, ओनहु के बोलाई ले। अरे मन गरीबा, हाँ द। अबई काटे नाई है गरीबा काटी। अम्मा के दे दे तेलवा डाले तेलवा दे करहिए। नाई दे, गरम होत रहा। ए छोटका, ए छोटका, हियाँ आवा। आई गई दीदी। बैठे। अरे तोहऊ रहा, बैठे, देखत जा। बिहान के तोहऊ सबे तबई न करबू। अम्मा गोड़वा ना रखे रहे। अच्छा। पा लागी अम्मा। खुश रहा। अम्मा पा लागी। अबहीं तोहे सब टाइम मिले है। जानत हऊ अम्मा, इतना घरे में काम बा, बिजी रहीन दुनिया भरे का। फल ओल कुल धोए के रखू कि नाई? हाँ। अच्छा, अच्छा करत गऊ रख लिहू। जल्दी जल्दी तबई न बनैली है जाए, चल जाए। हे अम्मा, का के गाना गाऊ तू छठ वाला? अरे गाना फाना तू से गावा, हमें दे, हम काट ले जल्दी जल्दी। तू बड़ा बड़ा काट देबू अम्मा। सही कहत हो दीदी, अम्मा बड़ा बड़ा काटत। तो घिसनिया से घस दे हो तू। हाँ। किचनवा पर नहीं, ऐसे, मन रहे मुँह में रची जनाए तो अच्छा लागे। नहीं तो एकदम महीन हो जाए। के साने अम्मा, हम सान देई, चूड़ी निकाल देत ही। दा हम सान देत ही, ये सान सुन के हर कह देबै की। अच्छा ठीक बा। तेलवा अम्मा बचाए है वो? नहीं। जा तब छोटका अंदर बा, तेल ले आवा। ठीक बा। हाँ। नहीं दीदी, तू बैठी रह, हम ले आवा। हाँ, जा। वही पिसियो के लगे बाटी भी एक लगा। आग आज कितना अच्छा बरत अम्मा। तब रोज चूल्हा पे हम सब कितना देर ला जलावत रहे ना छोटका, आज देखत हऊ अपने आप जलत इतना बढ़िया। आज अम्मा जलाए हैं ना। सही कहत हऊ। नहीं, आज पूजा के सामान बनत प्रसाद है ना, यहाँ के नाते जलत। चीनी के डिब्बो ले आऊ। आधी दूरी चली आए तब बतावत हो, जाते ले। कहाँ बा? अम्मा वाले रूमे में, ऊपर अलमारी में बा, डब्बा में। अच्छा वाला बा, हाँ, साफ। साफ। हाँ, स्टील का डब्बा है। स्टील का ना, प्लास्टिक का देखाए, करिए ढक्कन चूड़िया भी एक डब्बा वहीं ऊपर बा, अलमारी में। जल्दी से लेके आओ, मिलाउब तबई ने। दे, मिला लेत ही। ये अम्मा हथवा रोपा, खूब बढ़िया से मोयम दई जात है। बस करा, बस, बस। मिलावा अच्छे से, देखा मुट्ठी बांधता। अम्मा हमरे नैहरे में जब करत रहिन हमार मम्मी कुल ना, हमहीं सानत उनत रहे, बनवत रहे, अच्छा लागत रहा। तू सान ल अम्मा, हम आँच लगावत है, तोरे हाथे में लग जाए त कैसे सनबू? रह जिन लगावत, धिक गवा बाटे। अच्छा ठीक बा। रह दे, अटवो तैयार हो जाए। हाँ। ये ए अम्मा, ल चिनियो डाल ला। ये कुल तोहे सब पहिले ही करे चाहत रहा। सान सुन दे हो तू, तब हमें कहे हो तू आग बारे के। अरे अम्मा, हम सान देती, लेकिन तू कहबू कि हमरे मने के नाई भवा, ये नाते हम नाई साने। चलो ठीक बा, हम कहे तोहार सब चूड़ी खराब हो जाए, दा चिनिया नावा। बस, बस, हल्का मीठा रहे त खवात है बढ़िया, नहीं तो मीठ मीठ नहीं। मिलाए ल अम्मा, रगड़ ल कुल बढ़िया से। दीदी, गाना वाना गावा। गाना अब हाँ गउबइ ने, कहत है अम्मा ना, नैहरे में हमरे जब मम्मी बनवइ ने, तेलवइ में घीयइ में एतना सानइ ने, कइसन लागइ सनाइ गवा बाटइ। लेकिन एतना ऑयली नाहीं अच्छा लगतइ आजकल तो सब। और चीनी देई मम्मी? नाही, बरोबर हो जाए। चला ठीक बा। ल, ओहर रख दा। तेलवा और डाल दी का? धीकी गेब करहिए ज्यादा। अच्छा, उतार दी का तब तक? उतार द ना हुए, अबे छोटका साने उतार द लगे ना। केथऊ से। जा घरे में से पकड़ लिया छोटका। हाँ, पकड़वे उठा लिया मैं ना, वही से हम उतार देबे जल्दी से। सनाए तो गबे बे देखत हूँ। अब हम कवन गाना गाउब जानत हऊ अम्मी? काचही बाँसे के बहंगिया, बहंगी लचकत जाए। देखू अब हाँ संझा के चलत कि गउबई हम ऐसे। हाँ, लाल होइ गवा। ई कुली में अम्मा ना मध्यम आँच रहत है, तब अच्छा लागत है। आराम आराम से होत है। चला सान ला, तब से होइ जाए। अब पानी जिन डालू मम्मी, इतने में होइ जाए। हाँ। हे अम्मा हो, दादी सास से मिली रहू? मिली रहे न तब। तुसे गोड़ ओड़ धरे रहू कि नाहीं? हाँ, गए हम सबे धरे हैं। तू सबे गई रहू कि नाहीं? हाँ दीदी। अच्छा, अच्छा करू। इहे त अच्छा बा हमरे देवरानिन में कि कितनी संस्कारी हईन। एक्कउ काम हमें करइ नाहीं देतिन मम्मी। अरे तू सबे जब तैयारी करत रहू, एहर तैयार होत रहू, सजत बजत रहू, तबे हम अम्मा के चाय देहे, पानी देहे, गए गोड़ धरे। अच्छा। अब साल भर के त्योहार के जानत हू। हे मम्मी, अब करहिया रखी? हाँ, रखा, होइ गया बाबा। तैयार बाटा। देखा कितना कड़क साने है, वहाँ तो से सबसे कम ज्यादा हो जात है ना, तो बढ़िया ना बनते। अच्छा, लियावा माँ, हमहू बनवाई लेई। ले बनवा जा। हे छोटका, हे पनिया ओहर कई दे। ठीक बा। और तेल डाली का मम्मी? अरे का करे डालबू तेल, इतना बड़ा कराही में रच के बटबे की है। अच्छा, ठीक। इतने में छनाई जाए। तू सभी छोटका बैठे, हम सब बनवत ही, तू देखा ना। हाँ। दादी अम्मा के बोलाई का पचरा उचरा गावई? हाँ, बोलौतू ना, हमार बूढ़ा खूब गावत हिन। कहाँ हईन, बैठी हुई ही? हाँ, बैठी हैं। अब हाँ कहीं पचरई ना आई उतई तब? हाँ। आवत उनके बहुत। जा बोला लिया तब अम्मा के, कह द अम्मा चला प्रसाद बना त गाना गावा, पचरा। और मोट मोट मम्मी बनावा। बोला के लिया थे। तेलवा गरम बा, डाली? हाँ, डलतू काहे न, धीरे धीरे मधुरे आँचे होए तबे तब। बस ऐसे। दीदी, अम्मा आई गई। बैठे अम्मा। अरे पल्लू ले ले। हे अम्मा, पचरा गावा, छठ माई के प्रसाद बनता। हाँ, गाई दे जा। हाँ, खूब बढ़िया गावा, हम दोहरउबई। नवा नवा पचरा तू सभी जानत हो, गावत जा। अब हमार पुराने में का हउए, नाहीं अच्छा लागत। अरे खूब अच्छा लागे, तू गावा। जवन चीज पुराने में बा, उ नए में नाहीं ने। दिन भर बटोरत रही दुआर आंगन ना, दिन भर गावत रहथिन। और जब गावे के कह जाए ना, तब कहीं तो ना आपन गाओ। हाँ, और का, सभी आपन आपन। बस करा मम्मी, इतना हो बस करा। गावा अम्मा। निमिया कटाई मैया जठिया गड़ाए वो बबुरवा काटिना। मैया कोल्हुआ गढ़ाए वो बबुरवा काटिना। मैया कोल्हुआ गढ़ावै हो बबुरवा गठियना। ओही मैं सब जन जिन गावा। कोल्हुआ में तेलवा पेराला हो माचिया वही बैठलिना। मैया झारैला मी केसिया हो माचियावा बैठलिना। मैया झारलिन केसिया हो मचियवा बैठेना। मैया झारैला रहा दे, धीरे धीरे होए दे ना मधुरे आँचे। अब लगावा जिन। मचियवा बैठलिना। मैया झारै लंबी केसिया हो, मचियवा बैठी ना। टूटी गइली का कही, छटकी गइली सलिया हो, रूसली मैया ना। चली सोनारा के दुकनिया हो, रूसली मैया ना। चली सोनरा दुकनिया हो, रूसली मैया ना। गइली सोनारा के दुकनिया हो, रूसली मैया ना। गइली सोनरा के दुकनिया हो, रूसली मैया ना। भीतर ई बाट कि बाहरे सोनरवा हो कि गढ़ि दे सोनरा ना। हमरे का कहिउ कसलिया हो कि गढ़ि दे सोनरा ना। हमरे का कही केसलिया हो कि गढ़ि दे सोनरा ना। गढ़ी गूढ़ी सोनरा हो कइले तैयरिया हो बेलसत मैया ना। चलिन अपने आस्थनवा हो बेलसत मैया ना। चलिन अपने आस्थनवा हो बेलसत मैया ना। अब शुरू वाला अम्मा गावा कड़ियवा। निमिया कटाई मैया जठिया गढ़ाए वो बबुरवा काटी ना। मैया कोल्हुआ गढ़वले हो बबुरवा काटी ना। हे अम्मा, बापन वाला गावा। दादी अम्मा बहुत अच्छा गाना गावत ही ना, बहुत अच्छा लागत है। एक तो पुरनियन ना गाना गइहीं, इतना सांस खींचिहीं, हमार सबे के मम्मी सांस फूले लागत है ना। सबके तो उबई नहीं करत। अम्मा बहुत अच्छा गाना गाऊ है। हे अम्मा, एकवा गावा जौन तबही बतावत रहू। हाँ, गावा। जौन तबही बताऊ। तब से हमार सबे के ठेकुओ बन जाए। हाँ, गावा। यही गावा अम्मा, केकरे डढ़िया आवत हू सँझवा सबेरवा, इहे गावा। हाँ, ई वाला तबही गावा। बताऊ है। हाँ, गावा। गाऊ दूसर। केकरी नी डढ़िया आवई सँझवा सबेरवा हो, केकरी डढ़िया ना। आवई ठीक दुपहरिया हो, केकरी डढ़िया ना। आवई ठीक दुपहरिया हो, केकरी डढ़िया ना। माता की डढ़िया आवई सँझवा सबेरवा हो, भगवती डढ़िया ना। आवई ठीक दुपहरिया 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 हो, भगवती डढ़िया ना। की डढ़िया उतरई सिरे पर हेरवा हो, भगवती डढ़िया ना। उतरई ठीक दुपहरिया हो, भगवती डढ़िया ना। उतरई ठीक दुपहरिया हो, भगवती डढ़िया ना। गावा छोटका। मोहे में छेदई नाई ने। लल्ला ले वो हरवा हो, केकरी डढ़िया ना। लागई पियर पीतम्बर हो, केकरी डढ़िया ना। लागल पियर पीतम्बर हो, केकरी डढ़िया ना। माता की डढ़िया लागल लाल लाल ओ हरवा हो, भगवती डढ़िया ना। लागई पियर पीतम्बर हो, भगवती डढ़िया ना। लागई पियर पीतम्बर हो भगौती डरिया ना। लागल पियर पियर ओहरवा हो भगौती डरिया ना। लागल पियर पीतम्बर हो भगौती डरिया ना। उतारन मैया भगवती हो कि हम उतारउँ ना। शीतला मैया का डरिया हो, कहाँ हो उतरैना। शीतला मैया के डरिया हो, कहाँ उतरैना। चला हो, ये नगद लगा, तू गावा अम्मा। अब और? हाँ, एक आख और। एक आख और गावा, दुइये त गवान। ये त गवान। तू सभी गावत जा, आई गइया कोई ना आई। ठीक बा अम्मा, जा। हाँ। हे अम्मा, तू गावा, हमहू गाय लेबे। कौन वाला गउबू? इहे गाओ, टेढ़ी मेढ़ी सीढ़िया तोहार मैहर मैया। चढ़त डर लागे मोरी मैया। तू सभी दोहरावत जाऊ छोटका लोगी ना, तोहू सबे सीखत जा। तब का, पचरा उचरा न सीखबू तो कल कैसे गउबू? तब? पचरा खाली फिल्मी गउबू। गावा अम्मा, हम गवाऊ। बसवा कटई के मैया डेलरी बिनावई हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निगमी फुलवा ना। ओही देवी माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। ओही देवी माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। बसवा कटई के मैया डेलरी बिनावई हो कि लोढ़ई लोढ़ई ना। माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निमंगी फुलवा ना, हो निगमी फुलवा ना। चौर माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। चौरा माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निगमी फुलवा ना। डीह बाबा के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। डीह बाबा के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। बसवा कटई के मैया डेलरी बिनावई हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निगमी फुलवा ना। बरम बाबा के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। बरम बाबा के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निगमी फुलवा ना। विंध्याचल माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। विंध्याचल माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। अच्छा अच्छा फुलवा मैया नैहर पहुँचावई हो, निगमी फुलवा ना। चौकिया माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। चौकिया माई के चढ़ावई हो, निगमी फुलवा ना। बसवा कटई के मैया डेलरी बिनावई हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। ओही माली फूलवरिया हो कि लोढ़ई लोढ़ई ना। बस। हाँ, बस कर अम्मा, होई गवा। जा, जा, तैयारी करत जा दुनो जनी। पूरा फल धोए रहू ना, कहत रहू, पूरा अच्छे से सजाइ ले, सूप में स्वास्तिक बनाइल, पूजा कइले, ओमे मस्त से जौन है सिंदूर उंदूर, हल्दी उल्दी कुल बढ़िया से लगा के, टिक टाक के, फल उल के तैयारी करा, चले के बाटे ना। हाँ, जा, जा दुनो जनी। हे प्रसाद रेडी बा, हमहू मम्मी आवत ही फटाक से। और उनका सबे कह दे जल्दी तैयार होई। हे सैया, यहाँ आवा। उनहू के बोलाइ ले, दौरिये उरिये न ले जइहीं का मुड़े पे? वो सबेरा से कुर्ता पहिन के रेडी हैं। तब का, उ बेटवा हमार रहत है त हमें गम नाय रहते, दौरी फौरी लेके आगे आगे दौड़त है। का चिल्लात हऊ? अरे सैया, आज हमें सबे के घाट चलइ के बा, बताए रहे ना टिकट की। हम त कब से अगोरत हई तोहार सबे के पकवान उकवान बने के चली। ओ त ई कुली में खुशी रहत हैं, सोचत हैं यही बहाना ठोकवा खाए के मिले। हाँ, तब ए सैया, आई तनी हमारे के फोटो खींच के भेज दिया, हमार मम्मी देखे। अब हाँ खींच देता है। खींच दा। या। हाँ। आइ गए। वैसे बताई, तू आज बड़ी निक लागत है। Thank you. का रोज ना निक लागित का? नहीं, निक लागत तू रोज, आज कुछ ज्यादा ही निक लागत हऊ। हम चलत हई तब, जल्दी से तू सब तैयार होई आवा। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा, फट से आवा। संस्कार बहुत अच्छा दे हो अम्मा तू लड़कियन के। तब का बेटवा बिटिया के संस्कार है त कुल चीज हमें। तू सब खुश हो ना? कहो सैया, अम्मा गोड़वा नाई धरा, धरे रहन का? अरे धरे रहन, तू नाई देखू, तू तो तैयार होत रहो, साड़ी फाड़ी पहनत रहो। अच्छा, उहे हम सोचे तहार गोड़ नाई धरेन का ई कुल आज? बेटवा बिटिया हमार पहले करत हन। हम अबे अपने सासू के धरी थे तो लड़कियन हमार न धरी। हाँ अम्मा, सही कहत हू। तब? कहाँ गएन देवर? उनहू रेडी होए तबन घाट पे चल जाए। और कितना अच्छा लागत अम्मा घाट पे चले में ना। अरे वो सजत बजत होइहीं, वो देखत होए बैठ के। अच्छा, ओकर ए अम्मा, जा जानत तोहू तैयारी करा, हम अकेले छान लेत ही, जानू। जा, जा फटाफट। अबे का तैयार होबे, अबे और तैयार अरे हो का? तैयार जिन होवा, उ जौन फला ओला रख जात है। हाँ, ओका कुल बनाई कुल बढ़िया से, कौनो चीज, बड़का नेबुआ जिन भुलाऊ। हाँ, हाँ। हाँ, कुल बढ़िया से रखवाई दू। अब वो सबे लड़कियां हईन, न जानई। अम्मा हईन, जानकार हईन। और दादी अम्मा के लियाई लिहू, तब अच्छे से वो बताइहीं का करे के बा, का नाई। कौनो कौनो चीज हम सब देसी घी अगली दाई घाटे पे भुलाए जात गई रहू, खरीदे के पड़ा रहा, यहाँ दइये कई छोटका रख ले। कौनो चीज बिसरिही जिन, ई कुल चीज पूजा पाठ वाला मांग मांग नाई कई जात है।